हे देखा के सोई है। ए भौजी, भौजी, अरे उठबू? भौजी। का दीदी? कहत हई, आज तोहर पहिला दिन ह, किचन साफ होई? का कुकुर उकुर हग देबा का? हाँ, चला कुकुर न बिलाई हग देहे बा। हमरे किचन में बिलाई है ना हगत। उठ के चला साफ कर दा। अच्छा ठीक बा, करत है दीदी। आके सो गया हुआ। चली रसोई घर साफ कर दी। अरे बाप रे, इतना बड़ा रसोई घर कैसे साफ होए? हाँ, आइडिया, जैसे माई करत रही, देखे रहने, वैसे साफ कर दे जल्दी जल्दी। तो कहा माई हमार सिखाए दे रही कि घर और कैसे साफ सुथरा कर जात, रसोई घर कैसे साफ करा जात। ना त हमार ससुरे में आज बहुत बड़ी बेइज्जती हो जात है। हमार नंदिया ना लागत हमार परीक्षा लेत रहे, लेकिन का हम उनसे कम ही का? अब भाई देखा घर कैसे चमकाई थे ना, उ सब सोची हाँ कौनो दुलहिन मिली है। बढ़िया से मिलाई ली मटिया, तब एकदम चमके घर। हाँ, एक नंबर। अब चली जल्दी जल्दी साफ कइ दी। अपने दीवाने का, अपने दीवाने का कर दे बुरा हाल रे, कि अखियों से गोली मारे, लड़का कमाल रे, कि अखियों से गोली मारे, लड़का कमाल रे, कि अखियों से गोली का रे हे बिट्टी। का माई? इहे रीलिये बने कि घर हम गई रही भौजी तोर का करत? हे माई, सुत्तर रहले भौजी ना, जगौली है। कहलिए जाके तनी किचन साफ कर दा। अरे त किचन उ साफ करत रहा, तोहू गई हो, तू कुछ हाथ बटाई ले तू, कुछ कर ले तू। माई, उ कइ लेही, देखात बा करे लायक बा। का रे, अबे नई नोचर लड़की हउवै, आज पहिले दिन है ओकर, त जाए कुछ बताए कराए ले। त का करी, पहिले दिन है, त पहिले दिन उनका ससुरारी में इतना करिए का? जाके करा करावा, हम न जाबे। तोरी घर हौ न, तै जाए कराई ले। हम का बताई? हमरे खुद ना समझ में आवत का बताई। जाके तू बतावा उधर, हम ना जाबे। हमें अरे भाई, तू ना जाबू त हमें जहई के परे। हमार पतोह है, ओके त हमें समरई के बा। तू आज त बाटू, बिहान अपने घरे चली जाबू। हाँ, त जा बतावा जा, का आइलो सिखावे हमके? काहे ना सिखाई? तू हमार बिटिया हो, हम तो कहे जाबू कुछ हाथ बटाइबू, ई बिना सिखावत रहे। रोज तो हम ही हाथ बटाइला, अब वो ना आगे नहीं, उन बताओ, करती का है ना? करतीन। तू उबिया गयो, ओके देखते भरे लपस बहरे हो गयो। अरे हम माई। जात हई, हाँ, जा। जात हई, हम ओके हाँ, जा, बताई। जा, जा। हमेशा हम ही काम करी। अब जब भौजाई न रहले तो कुल चूल्हा चौका कुल चीज हम करत रहली है, और तब मंत्र फिर माई कर चल किचन देख, हम ना जाबे, जा। इतना निक के रील बनावत रहली है ना, आइ के माई खराब कर दिलस। कि अखियों से गोली मारे लड़का कमाल रे, कि अखियों से गोली मारे। घर दुआर बढ़िया बाटे, लेकिन साफ सफाई जैसे लागत केहू कबो पोछबे पछबे ना करत हियाँ, लिपत पोतत हइये ना केहू। हम देखा कैसे साफ करी त एकदम चमकई लागे। बूढ़ा हमरे कहिए लाखों में एक पतोह पाए बाटे हम। जल्दी जल्दी सर्दी कहूँ हमरे कपड़वा में ना लाग जाए। एक तो वाइट वाइट पहिने वही आज। हाँ, अब देखा केतना बढ़िया चमकत बाटे। गैस वैस देखा केतना गंदा बा। अरे दुलहिन, छी छी, ई का करत हऊ तू? अरे अम्मा, सहिता त गंदा रहा ही ना, तबे सहित देत ही। अरे बाप रे बाप, ई माटी लेके ना सहित जात। अरे राम रे राम, एमा खाली पोछा लगा साफ पानी से। पोछा मार जात है। अच्छा अम्मा, हम जानत ना, हमार माई ऐसे करत रही, हम देखे रहन तब हमके नहीं से हो। तोहार माई बहिनी कच्चा घर रहा होए, कच्चा घर। हाँ, हाँ, कच्चा घर रहा। कच्चा घर में माटी से पोती जात है। अब एमा साफ पानी लेके पोछा लगाई जात, बिटिया गलत किहे हऊ, छी, छी। अच्छा अम्मा, जान गए, हम साफ पानी साफ कर देवा। हाँ, एके हटावा, हटावा। ई मटिया न लगाई? ना, माटी ना लगाई जात। ठीक। ले जा, ले जा, हटावा, ले जा। अरे राम, अरे राम, एक कच्चा घरे में ये कुल देखे हईन, माटी से अपन चूल सहितत हईन। अरे राम, किचन पोछा मारत हईन। ई फ्रॉक पहिनीला ना, सबसे निक लागिला हम अपने स्कूली में। हमार मम्मा खरीद के देहे रहे, नानी गाँव गए रहे तो। का रे हे। आ, का है? का है? तोहे मना करत। तोहे का मारत तू हमका? कहे ना कि जाए के दुल्हनिया के बताई दे कुछ, सहूर सिखाई दे। उ कुछ जानत नाई रही, नहीं, यानी मैं अपने कुछ देखे नाई बे। ओ कच्चा का भयल? का कह दीनी? माटी माटी पूरा किचनवा पोत नाइस। अरे मोरी माई रे माई, ओकर दिमाग काम ना कइले से। तोहई कहे ना कि जाए कुछ हाथ बटाए, कुछ समझाए सिखाए दे। तो हम का जानी कि वो ऐसे करी। वैसे कर। का दुल्हन? हे अम्मा, हमसे गलती हो गई, ओकर जाए दे, अब बताओ आप का करी? अब का करबू? चला। माई के मुँहा लीप दे तू, काहे ना पोतना से। का दीदी, इतना गुस्सात या, होई गई का? और तोहर वजह से मारत बा हमके कब्बा का झोंटा उपार उपार के। हमें जानकारी ना रहा, हम सोचेन वैसे तुम्हार माई वैसे करे, तो हम वैसे देख रहे हैं। हाँ, तोहर माटी के घर है तो सबकर मटिया के घर रही। तो हमका का पता, हमें का चिल्लाती? अम्मा बतावा का करे का? जा, अच्छा दाल नाई दे। दाल? ठीक है। चलिए जल्दी जल्दी दाल बना दे, फिर अम्मा जौन कहिए फिर बनाइब। अच्छा चलिए। अरे लागत गैसवा खतम होइ गया। चलिए अम्मा के बता दी गैस खतम होइ गया हो। आज से जितना तोके हम कही उतना ही करा कर। अच्छा। हाँ, मनमानी ना। अम्मा। का? अम्मा कहती ना वो दलिया बनावे हम गए रहन, लेकिन गैसवा खतम होइ गया बा। गैस ना आइबे? हाँ, खतम होइ गया बा। चला चूल्हा पे बनाई आवा। चूल्हा पे? अम्मा, चूल्हा पे खाना बनावे के हमका जानकारी ना हो, कैसे बनाई? ना जानकारी है? भदेली माटी लगाई ला। फिर? तब ओपे पानी नाई के धई दा, आग बार दे हो चुरे। अच्छा, ठीक बा अम्मा। हाँ, जा। दलिया ना भुलाओ माँ, पनिया खौला ना बताओ ना, ऐसे कहते हैं। हाँ, गए त जब काम बिगड़ जाए तब तोहरा उ आवत बतावे। अब जरा जितना पनिया खौला के दे दे, दलिया ना नावत, जन बतावत हो कि ऐसे ऐसे। हम ना रही तो से कुछ ना हो। हाँ। अम्मा कहीं माटी लगावे का, लेकिन हमरे ई ना समझ में आवत बा, मटिया कहाँ लगावे के बा, बहरे से कि अंदर से? हाँ, आइडिया, अंदर से लगावे के बा, ताकि दलिया जरे ना। चली जल्दी जल्दी लगाई ली, ना अम्मा अबे गुस्सा लगिहैं, कहिहैं पतोहुआ हमार जांगर चोर हो, जल्दी जल्दी काम नाहीं करत। जल्दी जल्दी काम करे रहब तो हमरे नैहरे में ना हमार शिकायत ना बतियइहैं। एक नंबर माटी लगावत ही, कभो देखे ना रहन लगावत की, लेकिन तबो। अरे हाँ, एक नंबर। बहरो तनी तनी लाग गवा। चला एका धोए देबे। चली अम्मा के देखाई दे, अम्मा परफेक्ट माटी लगाई ना, तनी अम्मा हमार बखान कइले, फिर जाई खाना बनाई। अरे बिटिया। का माई? पतोह तो बड़ी सहूरगर बा। हाँ, हाँ, उ तो देखा जात बा। लेकिन तनकी ये वाली जानकारी ओके ना आइबे, यही बिना उ ना कुछ कइ पावत। सही कहा। हाँ। ओकरे देखे में सहिए देखात बा, धीरे धीरे आई जाए। हाँ, हाँ, बा, अरे। हे अम्मा। का दुल्हन? हे अम्मा, देखा सही मटिया लगाई। अरे हमारी माई हो माई। अरे, अरे कुछ देखे नाहीं है रे। का बा अम्मा, सही ना लगाई का? तो लेवा लगा हे, पैरवा वाला में धोए देबे के टेंशन ना। लेवा माज दे कुसुमन, कुसुमन। अरे करे भीतरा माटी लगाए है तो दलिया मन कैसन होए? माटी में घोर के दाल खाई जाता। नहीं माई, ई सोचत है ना, अंदर लेवा लगा नहीं, ऊपर दलिया चुरई ना हो। नहीं दीदी, अंदरो दलिया जो नहीं झरे ना, एकरे मारे लगाए। अरे राम हो राम, अरे यही मटिया में घोर के दलिया पी जाए, माटी में दाल घोर के दे पीबू। अम्मा तोहीं कह रहो माटी लगाए दो। हम ही कह रहे माटी लगावे, हम बाहरे लगावे कह रहे, तू अंदर पोता लियाऊ। अम्मा ई ना कहा कि बाहरे कह रहन, कुछ ना कह रहू, खाली कह रहू माटी लगाए दो, हम ना जानतन, हम सोचेन अंदरे लगावे क होए। हाँ, तो ई तो ना कह रहे हम। अरे, ये मुँहा पे चिपोर ले, मुँहा पे चिपोर लेबू का? हे अम्मा, फिर एमन दलिया ना नाई? एम्मा कैसे दलिया नाईबू? हमें दे, हमें दे, जा तू आटा लगावा। अम्मा, आटवा कहाँ लगाए बा? हमरे कपरवा में आटवा लगाई दे, हम जात हई धोई माज के लेके आवत हई। अच्छा ठीक है अम्मा, गुस्सा ना, हम समझ गए। जा। हरदम हरदम गलती कर देते, लेकिन अब की गलती ना करब, अब की सही से काम करब, एकदम दिमाग से। चली खाली पहले आटा लगाई। ए पगलऊ ना, हम माटी लगावे कहे जाइए भदेली न जरे। ये पगलेटो लगाए दीन भीतर, कहत हईं जइए दाल न जरे। जा बहिनी, इतनी माटी पोत के हम दाल नावे जात हईं। No, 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 no. अरे अम्मा, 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 हिलावा ना, एकदम बढ़िया लगा दे आटा। अरे, ई का कहत है रे? अरे, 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 अरे। अरे, अम्मा, हिलावा ना यार, अरे, बड़ी पगलेट बा रे, बड़ी पगलेट बा। का रे, कैसन आटा लगावत है मुड़वा में रे? अरे अम्मा, तोहीं कह रहू ना, आटवा लाके हमरे मुड़वा में लगाई दा। अरे, हम मुड़वा में लगावे करे के बात के माना कहा रहे, हम आटा लगावे करे पोई भी ना। ना अम्मा, फिर गलती होइ गई, हम समझ ना पाएन हैं। समझ ना पाइन, का जानी का सीखे हैं नैहरे ससुरे। ए अम्मा, अब की होइ गया, लेकिन अब गलती ना होइ, अब बतावा और का करी? ई गलती होइ गई, अब जाए दे का। हम समझ ना पाए। मारू चौपट कई दू मूड़ हमार। अम्मा, लेकिन तोहीं कह रहू, ई ना कह रहू कि रोटी बनावे के बा, आटा जाके सान ला, तू कह रहू लाके हमरे कपारे में लगाए दे, तो हम उहे समझे हैं। वो बात के माने कहे जौन तू कहत रहू, कहाँ लगाई, कहाँ लगाई? आटा ना जानत रहू, कैसे लगाई जात, कैसे सान जात, कैसे पोई जात है। अच्छा अम्मा, गुस्सा ना, बतावा दूसर काम, कौनो काम। ए नदी गाड़ी चलत है भाई, पहले मिली तो हम बताई काम तब। आवा। बूढ़ा हमरे अपने कहीं कि लाके हमरे कपारे में लगाई दे, हम लगाई देन तो हमें उल्टे चिल्लाते बाटे। बात मानी तबो फंसी, ना मानी तबो फंसी। पता न काहे आज दिने में हमरे नींद आवत है, रतिये में इतना सोवा रहे, लागत मौसमवा ठंडा भी बिना का। कहो हे नदी के गाड़ू। का माई? ए, ऐसे पतोह में और लियावे के रहा? का बा माई, इतनी सुंदर बा, इतनी स्मार्ट बा, देखे में जे देखत ते कहत हाँ कौनो दुलहिन है। सुंदरता लेके उनकर चाटब हम। ए, तो बतिये का होई गे जौन हरदम तू ओके गिरा? भदेली में लेवा लगावे कहे बाहरे लइ गए, भीतर पोत गए, कहा दलिया न जरा जइया। उहे मटिया घोर के उहे पीबा तू। अरे माई, इतनी पगलेट बरे, और कौनो कांड उंड इतना करेस ना? अरे। आटा लगावे कहे, हमारे पूरा मूड़े भाग पोती नहीं आए से। अरे मुड़वा में तो ना कह रही लगावे के। कहे रहे, हम कहे कि कहाँ ये अटवा कहाँ लगाई, कहाँ लगाई, हम कहे मेरे कपारवा में लगाई दे। तो सही में लिया कपारवा में लगाई दे है। तो समझ जाए ना सकत रहू, थरियो में लगाओ, परतिया में लगाओ। अरे वो तनिका से बा थोड़ा से समझा कर कि ओकरे घरेलू ज्ञान कम बा, पढ़ी लिखी बा, ओके टेंशन जिन लेवा कर। हमें ना लागत कुछ ओकरे अंदर कमी बा, तोहरे सबके अंदर कमी देखात है। ये अनपढ़ बियाह कइ के हमें फंसाए दिया लियाई के। अनपढ़ ना हो माई रे, ऊ पढ़ी लिखी हो। पढ़ी लिखी हो। 5 क्लास पास। हाँ, पास बा। कहे कुछ करत कुछ बा, ओकर दिमाग कामे नहीं करत। अच्छा, ठीक हो, हम जाते समझावत है। का सीख के आई हैं नैहरे ससुरे? रुक, हम समझावत है, कहाँ बा? उनके नैहरे खाना उना नाहीं बनत। कहाँ बा, बतैबी? वो बा जा घर में बा। ठीक। हमर बूढ़ा जौन जौन कहत ही हम उहे उहे करत ही, लेकिन तबो पूरा परिवार में केहू खुश ना हो हमसे। का जनी का कह दिए, बात न माने। कहो रे। तू काहे मारत ह? हम का कह देन? माई कपारे में लेके आटा लगाई दो। तो ओमन कौन गलती करन? माई कह रही है तबे लगाए न। का बताई भगवान, हम तो एके अउते चेहरवा एकर देखे, हम्मे एकदम गोलगप्पा के नाय फूला रहा। हम कहे ऐसे फूला फूला गोलगप्पा के नाय चेहरा चाहे, लेकिन सरवा हम ना समझत रहे कि अच्छा, एकरे फिर कमी का बतावा, हमरे अंदर कमी का? तोरे अंदर बहुत बड़ी कमी बा, समझदारी कमी बा। समझदारी हमार माई देखा, हमार समझदारी कमी ना हो। माई हमार कह रही, सास के कहा मानू, नंद के कहा मानू, अपने पति के कहा मानू। तो जौन तोहार माई कही हम उहे करब ना, अपने मन से कह दी तबो गलती हो जाए। बस ससुरे में सब कह दिन अपने मन से ना चले के चाहे। अरे मोरे मैया, मैया, कौ काम भा सबेरे सबही, माई कहत एक काम ना बाबा। हाँ, हम काम करेन है, भदेली लेवारेन है। वो गड़बड़। ओ हम सोचेन ना, जैसे माई बताए ना रहे कि बहरे से लगाओ। आटा लगाए, वो माई कपारे में लगाए दे, वो गड़बड़। वो गलती से हो माई कह रही, "लावा हमरे कपारे में लगाए दा," हमका लाग कि सही सही कहे हैं तब। माई ना कहने कि मतलब गूंज देते हैं। अरे बप्पा रे बप्पा, अच्छा चल ठीक हो, जो ना, हाँ। फटाक से चावल बनाई दे, हम नून नहीं ना खाए लेब, रहे दाल बनावे के। हाँ, मस्त चटनी बनाई दी ना। हाँ, जो फटाक से चावल बना के रख। हे, लेकिन बताए, हाँ। चावलो कैसे बने? चावलो बनाओ, तोरे आइडिया ना बा? नहीं। कुकर जानत है? हाँ, कुकर। कुकर ले लेबे। हाँ। ओमा एक गिलास चावल और दुई गिलास पानी नाक रख दे, हाँ। आराम से फ्रेश बन जाई। अच्छा, समझ में आए? तुरंत हम बना के देते ही, तुरंत। हाँ, ठीक है, गुस्सा ना, गुस्सा ना। जा बना लेके आवा, ना है तो मारी ना तो है। अब लागत ना एकदम अच्छे से सिखाए है, अब पास होइगे, आराम से बना के लेके आए। चलिए महू तैयारी करी खाए पिए के। अरे मोर माई, ई का खाता हा? ई का खाया तू? देखी, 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 देखी। उ सोदी हर्रे, सोदी हर्रे खाए तनिका गैस बना था। अच्छा, हम तो कहीं गुटखा खाता हा। नहीं, नहीं, गुटखा उटखा ना खाए। ई कहते ना, हाँ। चौलो बना के तो कह दे, लेकिन गैसवा खत्म हो गया है। अखिए तोहार फूट गई बा का? सबेरवा होते ही माई हमें कहेस कि गैस खत्म बा, कहत बा कि गैस ना बा, तबे तो तू चूल्हा बनावे चलू है। हाँ, सबेरवा हाँ, तो तुरंते हम गए भरा के लेके आए, जा देखा पूरा एकदम पैक है। अच्छा, हाँ, हम चालू ना के किचन में हम गए, तब हमें याद आइस कि गैसवा खत्म हो गया। हाँ, जा फटाक से जा, गैस भरान बा। एको दाम मोटकी चेक ओक ना कर, डायरेक्ट चली आए, गैसवा खत्म होई के बा। हरदम गैसवा इनकर खत्म रहे, 1 घंटा भी दिए बराए न देब हम। आधा घंटा से अगोरत है, सीटिये ना मारत बा। सब कहथिन 10 मिनट में चावल हो जात कुकरे में। मार रे, एको सीटी मार दे जल्दी से, भुखान आ। लागत सीटी ना मारे, चली इनसे बताई कहाँ सीटी ना मारत बा। हे हो, हे। बन गया। अरे उठा पहले तब बताई ना, इतना जल्दी जल्दी सोई जात है। तो एकदम पगलवाए देवी, गैस ना भराए है। उ कहती ना, हाँ। आधा घंटा से हम रख के ना अगोरत है, लेकिन कुकरवा सीटिये ना मारत, हमें लागत कुकरवा बिगड़ के बा का? कुकरवा कैसे बिगड़ी है? पगला नहीं का, तहीं लागत बिगड़ा है। नाही, हम सही रखे ही, उ खाली सीटी ना मारत बा, कब से अगोरत ही, सीटी मारत तब तोहे बोलाई खाए खातिर। ना मारत है? जैसे जैसे कहे वैसे वैसे धरे था ना? हाँ, दुइ गिलास पानी रखे, गिलास चावल, अब बंद करके अच्छे से रखे, तब वो ना सीटी मारत बा। चल अच्छा देखी तो। हाँ, चला देखा। पता न का होइ गया आज कुकरे में, लागत देखावे के परे ले जाए के बजारे। आवा। हाँ, का भा? तो बंद बा। अरे तो हम बंद करेन जब हम सोचेन अब दग उग जाए तो। अच्छा। हाँ। तो खोला देखी। अच्छा, ई बतावा। हाँ। एक गिलास चावल में दो गिलास पानी नाहीं रहू ना? हाँ, एकदम, आवा देखावत ही। खोल के देखावा। या देखा, देखा, दुइ गिलास पानी और एक गिलास चावल अच्छे से रखे, तबो ना पाकत हो। एकदम पगलेटे रह गए का रे? काहे चिल्लात? ऐसे रखी जात है, ऐसे पानी नहीं में ऐसे पके। काम का चिल्ला जात हो, कह रहे कि दुइ गिलास पानी, एक गिलास चावल रखे, बट का करी हम? सजना का उल्लू बना दे, पूरा घर जगह तेरा भैया चिल्ला चिल्ला के सबका सही काम करते ही तो बा। रे बप्पा, रे बप्पा, खाली हम तोके गोड़ देख लिया रहे। तो का हम गलतियाँ करे तो ही तो कह रहे हैं। ते माँ मिलाद ना होते कुल। अच्छा ना बिगाड़ो, हम ई बतावा, तोहे बतावे चाहिए ना कि मिला के रखे बाटे। अरे, इतना था माइंड हम थोड़ा जानत रहे कि तू धरबू तो एक गिलास चावल और दो गिलास पानी ऐसे कुकर में हम रख देबू। हाँ, तो हमका जितना बतावे जाए हम उतने करबा। हम अपने मन से काहे काम करी, ससुर हम अपने मन से काम करत जाए, उ लात खात है। बाप रे बाप, हमारा दिमाग फेल हो जाए तो लिया के। तो ही सब पागल है, सब दिन हमका उल्लू समझा ना, हम वही सौरी मर के बच्चे ही मेरे कोनो काम ना आवत। एक तो जितना बता देता उतना करते, इशारा पे एकदम चलता ही तब आओ। इशारा तू चलत हो? और का? तै तो पगलेट है, पगलेट है, पगलेट है। हम पगलेट है, तार माई पगलेट है, तू पगलेट है, हाँ। हम पगलेट है? हाँ, तो अच्छा। हम पगलेट है, हाँ? हम पगलेट है? अब अपना, हाँ, ठीक बा, हम अपने मन से काम करब। अब अच्छे से करबे काम? हाँ, अब अच्छे से। अब गलती करो ना होए। नहीं। इसे पकड़ो, पकड़ो, पकड़ो तो मर जाबो तू। चल। ए माई। का रे? अरे कब खाना मिली? इहाँ पेटे में मार हाथी पहुड़त बा। हमहू तो यही सोचत हई, कब मिले, कब मिले, बेला से कुबेला होत बा। इतनी सुंदर बाड़ी, इतनी नीक बाड़ी, बाकी टाइम से ना कुछ कर पावत है। माई रे। का भा? का भा भैया? मत गारंटी ना लागत माई ओकर। कैसन गारंटी? कुछ बनाए जनाई ले। कह रहे कि चावल बनाई दे, कुकरवा में चावल रख दे, एक गिलास चावल, दुइ गिलास पानी ना रख दे। हाँ, तो भतवा होइ गेल ना। कहाँ बा? अरे। उ गिलासवा में चावल और दुइ गिलासवा में पानी भर के कुकरवा में ऐसे ही डारे रही। गिलासवा सहिते? हाँ। अरे मोरी माई रे माई, ई तो हाफ माइंड बा। एकदम मोटकी बुद्धि वाली बा। हे माई, देखे में मोट बा, लगत एकर बुद्धियो मोटिये बा। नदी के गाड़ू, कब से जोहत है, पेट में चूहा लोड़त है, भूख के मारी। गरहन मोटकी गोरकी देखाई, मोटकी गोरकी देख के। कुल गलती बा, ए नहीं का बा। बहनिए तो ज्यादा बोलत है। का बोलत है ज्यादा हो? खाए के समय भर अभी तक हमन माई दिया बैठ के अगोरत है, मिलते ना हो। वे मोटकी हथही गोड़ही देखत है, बड़ी क बा, गोर क बा, लाघवाई देहेस। भैया, हम ना जानते रहे तू ऐसन भौजाई लेके आई बा। हैं? पता नहीं का कह दे। अपने मन के कुल बैठा रहे ओकरे अंदरवा। हम तो उहे देखत रहे, कलरवे खाली ऊपर से ठीक ठाक बा, हम ना जानत रहे ऐसन निकल जाए। हम तो माई ने दिमाग के लगत ना कुछ हल्लू खाओ। मोटकी बुद्धि का मोटकी। यही तो एकदम आवड़म है, बावड़म। रख ले पहले लड़की के, समझ ले, बूझ ले, तब बियाह कर। नाहीं तू जलकी चमड़ी देख ले, देख ले, हाँ, सुंदर में बियाह कर ले। तू तो बहुत बोलत हऊ। हाँ, अब हम बहुत काम करीला। बहुत बोलत हैं। सुंदर देख के गया रहा ना, गुण करतब ना देख पाया, गुण करतब ना देख पाया, सुंदरता देख के उनका बियाह के हैं। ले अघा, अघाई जा, चाट ही ले, सुंदरता का चाटत है। अघा के ना, मने अघा के खाए भी ना ताकत ही, हाँ, तोहरे पीछे हम ना हुई में पुटपुटात हई, तू तो पुटपुटात ही बाटा। ए माई, एक के बात कही? हाँ, कहा। आज तो लागत ऐसे ही सब मर जाए, जा खनवा तही बनाई लेती, अब बहनिया से बनवाई देती। अब वो का करी ही? आई है हमें चेहरा देखावन कर, चेहरा देख हम जुड़ाब। ओकरे बस के ना देखात माई, अब का कही, जवन तय कही कुल वो गड़बड़ कहे, जवन हम कही वो गड़बड़ कहे, भाई जवन कुछ करवाए कुल गड़बड़ कही दे। हमें तो हम जो धमका लगी छोटा ना के मारा है। जो आज बनाई दे बिहान से अच्छे से लाइन पर हम लेके फिर काम धंधा कराए। लाइन पे। अरे राम। सिखाओ के बस में ना बा। अरे ये तनी पगलेंट, तनी पगलेंट, जे काम कहत है कुल पगलाई, कुल पगलाई। कुल उल्टा। माई के लेवा लगाओ के पीछे लेवा ना, आगे लेवा, अंदर लेवा लगा देनी भदेली में। तोहूँ जाबू ऐसे करबू। कहनी तनके आटा साने बदे आटा लगावा तो गइनी माई के मुड़वे पे आटा लगाई है, मुँहे पे। ए, ऐसन पगलेन, तैसन पगलेन, मारा तोहर त ओकरे साथे नसीबिये फूटी रही, हमारा सबके फूटी रही। बहनिया रखिए धुआं घुसा रहा, यो देखे गई रही, यो देख के बतावे चाहत रहा। तो हम का जानी, तोहका निक लगत है, हमें निक लागत है, तो हम कही, "ते चला, हम अरे, तनिका बतावे के चाहत रहा भैया, निकइये कुल ना हो। तनिका काव केउ बतावा, तू तो लोभ गया, हम करब त हिस करब, काव केउ बतावा, हम कहे हमार बेटवा खुश बा, त हमें सबका का करे के बा? जब बेटउए खुश बा। मियाँ बीबी राजी तो का करिए काजी? हाँ। ए माई, आज जो बनाइल खनवा, जो, जो बनाइल, हम बहनिया बतियावत है, जो खा ले। हाँ, बतिया, बतिया। हाँ, ठीक है, बतिया। जो खाना बना हम कई दिन बनाई के देब? माई, आज संभार, हम बिहान से के बुद्धि देत है, जो। हाँ, हम का जानी कई दिन बनाई के जो देब। बनाई ले। बहनिया। का? अब मजा लेबे करबे। खराब हो गेला हमार, जाना अभी खइले बिना हम ताका दी टुकुर टुकुर, अब लेके आई, अब लेके आई, भौजी हमार इतना निक के बा, कुछ ना, ऊपर से ऐसन बात सुनावत बड़े कि वैसे ही हमार दिमाग खराब हो। तनिके ओके कुछ सिखाए उखाए देती तैं। आओ, हम सिखाए लेके मार झोटा बनाए के मारे का। नाहीं, मारे ओरे न, जबर बा, उ थोड़ा से ओकर फायदा न उठाए। बहनिया रे। का? माई सतो खनवा तऊ जो बनवा, ना बड़ा लेट हो जाई। इहे तो तू चाहता है कि हमहू लगल लगल बनवाई संगे संगे। एक दिन बनवा लेबू, भाई ना वो कसाई हो, बा। पता नहीं कैसे मेहरारू लेके आलू, हमनों को जरावत है, ओही में सोचे रहे अब सुख करब, एके भौजाई आ गई तो फिर बनाए खियाई इनका। हम थोड़ा जानत रहे इतनी पगलेट मिल जाई, लेकिन हो सके हो, मेहरारू हो, थोड़ा सा वही समझदार ना बा। आवे वाले डेट में क्लियर हो ही जाए, अच्छे से फ्रेश हो ही जाए, दिमाग काम करे लागे तो अच्छा से काम धंधा करे। हाँ, हमें आशा ना, पूरा विश्वास बा कि अच्छी होइ जाए, बस खाली ओकरे समझदारी के कमी बा। चली हम अगोरी खाली बैठ के खाना कब आए। नदी के गाड़ू के इहे शादी कइके लेके आए हैं, चमड़ी देख के गोर के बा, निक के बा, मोट के बा, करतब केथऊ नाई बा, भैंसे से बा। करतब केथऊ नाई बा, चली बुढ़ाई बेर हम रोटी पोई के नहीं सबके खियाई। चमड़ा के देख के लेके आए, हम इहिस करब पिया, त इहिस करब। वाह। बतावा, इतनी तेज भूख लगत बा, माई आज 2 घंटा से खनवा बनावत, एकर सहरात है। हला, ला, ला बनाए दे आई। इनारुन लियाई है ना, इंद्र के परी है इन्हें। हेर के लियाई है ना। तनिके ओके बोलाओ ते। बोलाओ। बोलाओ। अबे रे, मोटकी, अबे सुन ले, देख। गोर के लियाए हैं, देख के। जो माई कुछ बतियावे बोल से। हाँ, बतियाल, बतियाल, हम जात है। हम कहत रहे ने, तोरे काम धंधा करे और खाना बनावे ना आए ने। ऐसे काहे तो खाली टीक मटीक कह के और जौन कहीं थोड़ बहुत नीन नीन काम करा कर। हाँ, ठीक बा। ठीक ना? का करी? हम ई कहते ही जो एक पियाज छिल के लियाओ दे दे हमें। अच्छा, ठीक बा, हम तुरंत लेके आए। हाँ। अरे मोरे मारे, इतना देर से छीलत है, का जनी कब निकले के जोन मेन चीजिया हो। अब एन चिल्लावे लगिहैं, कहिहैं तू का 3 घंटा पियाजे छीले में लागत बा, हम कहें तुरंत आवत है। एमन तो कुछ ना हो, एका वाला देखिए, मन का जनी निकरे। चिल्ला न लागे बस। या हम तो हमें लागत बस अब वैसे है। मलकिनिया! हाँ, आवत ही, 1 मिनट। ला, ये चिल्लाए लागेन। अरे आए रे! अरे आवत ही, रुक जा, छीलत ही। चला ई ना। लागत हरामजादी न आए, हमही का आवे के परे। अरे भगवान, चला ये। करे के घंटा लगे तोके छिले में? अरे बस आवत ही, छीलत ही। अब हम आइब। का रहत एमन जौन निकरत ना, ना सब पोखलिए पोखलिए था, एमन हम का छीली? ले जाई, हम कुछ ना निकला, ई वाला देखी तो, एमन होए पक्का। करे? का? ई का सत्यानाश करत है रे पियजिया के? पियजिए छीलत ही, कुछ नहीं करते ना हो, कुछ निकरे सोचे थी तब लेके आई। अरे मोरे मैया रे मैया, का तोरे आवत रे? पियाजी खाली एक बोकला नकोल जाता है, मैं कुल बोकला होता। लेकिन ना बताए रहा तू कि एक के बोकला नकोले के बा, के? जीवन कबो खाए ना रे? खाए रहन, लेकिन हम छीले ना रहन कबो ना। के देत रहा तोके छिल छिल? माई हमार। अरे बप्पा, होई गई, होई गया। का नरियात हा, का हम जानत हई का, इस खाली एक पोखले छीले के परत है। हम सोचत हई कुछ निकरे, कुछ निकरे, तब लेके आए, दो तीन ठी छील ना, मन कुछ निकरबे ना की। ए बप्पा रे बप्पा, पूरा खराब कई नाइस। तोहरी जैसन मेहरारू अगर भगवान के दे दे, सबके दे दे ना, तो ओकर जिंदगी खराब हो जाए। खाली चेहरा इनकर हम देख के लइके चला आए, बतावा के सोचत है नीने नीन काम कैले, नीने नीन काम कैले। एकरे त कुछ नहीं लागत है। उठ, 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 तुरंत उठ। हाँ, सुन हमार बात पहले। का? हम जाए वाला है बराते। हाँ, ठीक। खाना खाए के ना? हाँ। मनाई के ना? तख्ता पे धरे है अपन गंजी। हाँ। फटाक से ओके उल्टी के प्रेस करके लेके आओ। ठीक, अब की ना काम गड़बड़ाई। एकदम ना गड़बड़ाई चाहे। हाँ। का कर दे? उल्टी करके प्रेस करब। हाँ। हाँ, ठीक। गंजी उल्टी करके प्रेस करके लेके आओ। ठीक। अगर अबकी गड़बड़ा तो मार के ना। फोड़ दे तोहार। ना गड़बड़ा। दिमाग में सेट हो ना, का कहे? हाँ, सेट हो गया। हाँ, गंजी उल्टी करके प्रेस करके लेके आओ। हाँ। हाँ, चल, चल, निकल, निकल। ठीक। उनके गंजी जल्दी जल्दी प्रेस कर दी उल्टी करके, ना त ना चिल्लाए लगी, अब के हमका बहुते मार मार दी हैं। लाओ पहले उल्टी कर ली तब प्रेस करी। ससुरी उल्टियो ना होती है, उल्टियो ना होती है, का करी? हे भौजी! का दीदी? का भयल? कैसन खुशखबरी सुनाओ तू, का हम फुआ बने वाली है? कैसे दीदी, सब का कह दिया? अरे हम कहे के मतलब कि तू प्रेग्नेंट हो का? अरे चुप रहा तू, तोहूँ बे कई दिन भा हम मैं तो कैसन उल्टी करे थी चाहे? अरे उतार भैया करन की उल्टी के गंजिया प्रेस कर दू, तब हम सोचन पहले उल्टी कर ली तब प्रेस करी। आय हो मैया, बतावा इनकर दिमाग के एकदम भैंसक बुद्धि ले ले हइन। पहले प्रेस करे के रहा तब उल्टी करे के रहा। पगलो असले भैया कहे के मतलब ना, गंजिया सीधा है, एके उल्टा कह के प्रेस करू। अरे दीदी, गलती होइ गया। अब वो नहीं समझैया, तू का जन कैसन हऊ, प्रेस करे आ रहनी है, हटा रहे दा। अरे बहनिया, का के तै समझावे आई गई, तै हरदम समझाइबी, ओकर कुल आई गया। हाँ, हाँ, आई गल। यही तो उलट के प्रेस कर देती, लिप देती ना, तो पहिन लेता, तो मार तोरे ऊपर महका। उलट के मतलब ना समझे। उल्टी करत हईन। उल्टी करत हईन। ए बप्पा रे बप्पा, एकरे का भाई? गंजी में उल्टी करत रही। हाँ, उल्टी करके कदू प्रेस कर। बतावा के उल्टी करके प्रेस करेला? हम कह रहे सीधी बाई के उल्टी कर ऐसे खोल के। ई ना कह रहे, खाली कह रहा उल्टी के प्रेस कर दू। मतलब इनके मार नौती है, मार नौती है, मार पूरा दम। ए, ना, हमको मारे। जा, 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 मत मारा, मत मारा, जाए दो। सीख ले भौजी, सीख ले, पढ़ लिख के आए। अब गलती जिन कर रहे। हाँ, ठीक बा, अब गलती न करब। अरे भौजी, सीख ले तू, काहे ना? हाँ, सीख ले। हमें लेके जाए गाँव पर आई। ऐसे काहे बोलत है? का करी? हाँ? अब का करी? का करी तो सब का करवावे का असर रखी है? देखा, हम सिखा देबा, चिल्ला मत। ए, बहनी रे। हाँ। हम ई कहत रहे ना, आज रिश्तेदार आवत हन। अच्छा। एकर भरोसा में एकदम छोड़ दे। नहीं, ठीक हो? ऐसे मत और कहा। तैं जौन कुछ कार्यक्रम तोके बताई। ठीक बा। ठीक हो? अब तैं बीचन दिन आई। हट। चल। नद्दी गाड़ू अपने पूरे रिश्तेदार में हमका बदनाम करे चाहता। आवे दे रिश्तेदार, देखित कैसे तार बहिनी करत ही, सब हम ही करब। सर राम होए बोलाए लेहन, देखात ना हन, पता न कहाँ बाटेन। कौनो ओरी केहू देखात ना बा। प्रणाम जीजा। प्रणाम, प्रणाम। हाँ, और कैसे हाल चाल बा? कुल ठीक बाटे। और पानी वानी बरसत, धान वान लगइबा कि ना? पनिया ढंग से बरसत कहाँ बा, ढंग से बरसत लगाई देत। आजकल देखत है तनिया तोहार ज्यादा फेंकत है। हाँ, मोटाई गए है। मोटाई थोड़ा ज्यादा गए। हाँ, समझ और बतावा? गए। समझ गए का खात है तू। का समझिए बतावा? अरे बहनिया हमारे से घी लेके जात है। अच्छा। हाँ, माई हमरे मेहरारू के ना देत ना, कुल नहीं उठा के दे देत है, तू दबाए दबाए खात है। हाँ, घिया त खाबे करे, तू तो बतिये सही है। हाँ, ससुररिये वाला घी तू पूरा खात है। हाँ। और बताओ, तोहार सेवा का का करी? हमार सेवा तू राहत करे ज्यादा कुछ। हाँ। ई बताओ, केथा बिना तू बुलाया है खाली हमें? बस वैसे हम बोलाए रहे, कहे तनिका भेंट कैले, तो उससे कुछ पैसा हमें चाहत रहा, 2-4-10 हजार। पैसा? हाँ। का जीजा, पा लगी? पा लगी। और भैया कब आए जीजा? अब यहीं आवत हन। ए भैया। हाँ? जीजा आन, काव बनाई? का बनाई, रुका जीजा से फाइनल कैले, का बनाई। का है? का भौजी? जब घरे में पतोह रहा तो तू कैसे लबर लबर कर दिया है? चली आओ बिना पूछे। अरे हमार जीजा आए हन तो का होई गल? जीजा नमस्ते। नमस्ते। अरे जीजा आए हैं तब हमका बताओ का बनावे, हम बनाए जौन बनावे। कर स्वभाव मस्त दिखात है जीजा के प्रति। तू तो रहे दे तू। काहे रहे भी, ये घर के पतोह आई, हम का चाहत हा तू? नकिया कट जाए सब तो। बहनिया बा काफी, तू रहे। बहनिया तार जितना बा हम जात भौजी, तू बैठ के बतियावा, हम बना के लेके आवत है कुछ। का बना के लेके वो तू? हम बना के लाओ, का बना के बतावा? तै तो हट जो, तै रहे दे। हट जाई, हम ही बनाई। तै बनइबे? हाँ, हम बनाई। तै बनइबे ना? हाँ। जीजा हो। का? ए नहीं बनाई, हम अपन फरमाइश बताए तो का बनावे? जाए, ज्यादा कुछ जिन परेशान हो, जिन बनावे, दुई कपटी बनाई दे। नदी गाड़ू, तय कपटी, तोर माई कपटी, तोर बाऊ कपटी, तोर बहिनिया कपटी, तोर पूरा खानदान कपटी, तोर नाना नानी मौसी जितना सब कपटी, तोर का कपटी। अरे, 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 अरे भैया, अरे। कैसे हमका कपटी? अरे, अरे, अरे। हमका कपटी? अरे भैया, अरे, अरे, ये मारे के पहले के समझाइबा राजू। तो इतनी औकात कैसे, हमका कपटी कैसे कहता है? अरे हम दुई कप चाय की बात करे हैं, इंग्लिश में बोले रहे, टी माने चाय होत है। ए हमारी मैया रे मैया, पूरा सरिया धो दे, हमरे जीजा खपस के मार देस। गलती हो गई, गलती, हम ना कर। हर स्टेप में गलती करत, हर स्टेप में गलती करत है। जो अच्छा बना के लेके आओ दो कप टी, जो, जो, भाग, भाग बना के लेके आओ। कहो बतावा जीजा, तोहे कहे चला हमार दुलहिन देख ले, लेकिन तू देखे ही गया, उही परिणाम हवा तू ये चाय आई। आई गई। ले जीजा, देखे जरा ना। कैसन बा? नमक बहुत ज्यादा बा। इलायची? मरचो। आदि? मरचो बहुत ना बाबा। जीजा, अच्छा बा चाहिए? हाँ, हाँ, बढ़िया बा। हाँ, एक नंबर चाय बनाई थे हम, चाय बनाए सीखे रहन, पूरा 3 साल लाग रहा सीखे में। अच्छा, आज ज्यादा मटेरियल डाल रहे हैं का? हाँ, मरचो तनी बढ़ाई देना, कहीं जीजा आवत ना, हाँ, तो तनी बढ़ाई दे। उनके लाल पिए लो कोई लाल। काहे का? जीजा, अच्छा ना, ना चाहिए का? बढ़िया बा। हाँ, पी ले तू। जा, जा तू जा। बतावा। कहे दुलहिन देख ल मार चले, बड़ा आया भले, लेकिन मना कहा न लतियाई नाई तो आए। बतावा राजू, ऐसे चाय बना के चाय में चीनी ना जाता कि नमक ना जाता है? नमक मरचा बतावा चाय में डाली जाता है? जब से आए बे पूरा घर सत्यानाश कई देस, एक दिन सुकून के रोटी ना खाए। हम पिया बुआ बना। खाना बनावत माई, झाड़ू पोछन बर्तन करत हऊ, बताओ, एकरे तो कुछ ना आवत, जवन कहबा कुल उल्टा कहीं ना आवत है। का करबा, उसी में ररुआ लिया है। ई भी देख कही जात, अगर अनपढ़ बीबी लियावत है, बहुत सोच समझ के लियावा, ओकर परख ले बुद्धि कि कैसे बा। आज हम लिया के भोगत है। हम ना लेखे लिया गया ना, ई ना। अरे, कहत रहे, ओइ समय कहत रहे, हम हर जोतत हई। जा, जा, खाना वाना बनवाई दे ना, अब आए उन धर के झोंक दे मिर्चा पाउडर, अब फाट जाई कुल। चला भैया, ठीक बा, मुँह जा, जाए दे, निकरा।